यह देखो, 12 बज गए हैं, बंस हमरे अबहीं सोते हैं। ए खटाई लाल, उठियो ना उठियो बेटी चोदउ, 12 बज गए हैं, अबहीं तक तोहार नींद नहीं खतम होत है। कुल टाइम मेहरुआ सपना देखा तो बोली तुझे, खेत में बहला भरे हैं, गोहूँ सबके कटा है, तोहार नींद नहीं खतम होत है। तो मेहरू सपना न देखी, जय बिया आवत है, झउआ भर दइजा मांग के उनका लौटा दिया था हुएं से नहीं। तो पढ़ावा लिखावा है तो दइजा न लेबे, फ्री करबे? हमार कुछ चलत है, तोहार महतारी सब करत ही। हम तो तीन बिया चार लौटा चुकी तोहार महतारी, हम तो चाहता है न होई जाए। महतारी का करत ही? महतारी मांगत ही, झउआ भर गहना दियो हमका, दुई ठो मोहर दियो, गाड़ी दियो। और चौपहिया के मांगत है? 5 लाख रुपये तोहार महतारी मांगत ही भैया, हम नाहीं, हम तो चाहता है न होई जाए। हमहू कहें समाज में बैठे रहते, चार ठो मनई बोली मारते हैं, जवान लड़का है, बियाह गौन कहीं नहीं पावत हैं। तोहार महतारी नहीं होए देती, हमार कुछ चलत है उनके आगे? तब ना होए देहो तो हम सपना ना देखबे, का करबे? नहीं होई बियाह, चलो हम बातचीत किया है, चलो। कहाँ बातचीत किया? आवत है मनई, आवत है, बात आवत है? हाँ। झूठ तो नहीं बोलता? झूठ नहीं बोल, चलो मुँह धो, अब द्वारा म्हारा साफ करो। फिर भगा दे हो। कुछ ना होई, आज होई, आज बातचीत होई, हम बात किया। हाँ, तो चलो। हाँ, चलो। मनई होई जाओ, मरी भेड़ मार खाए रात में। मुँह धो लो तो कपड़ा वपड़ा पहन लो ढंग से। धोए तो जींस का पैंट पहन के बता देते हैं। ओ बप्पा! हाँ भैया। अरे हमार पैंट लाओ। लो पैंट वैंट पहिरो। हाँ, लाओ, पहिरी। ढंग से रहो, बहुत हूस ना बने, आवत है सबे। ठीक है। ई ना होए कि जात जनाव लड़कवा कौनो लायक नहीं है। ठीक, ठीक, तू चिंता ना करो। ढंग से बोले बोले। और सुनो। हाँ। बूफट ऊफट तुहू जाओ पहिर लेओ। हमहू जाई थे पहिरे। दुआरे ना है कि आई जाए तब जाओ। नहीं, नहीं, जाई थे पहिरे। हाँ, तो हाँ, और फालतू कोई बोले बोले ना। ठीक है। हाँ। पुरखू के लड़कवा के बियाह तय होवे है। हाँ हो चच्चू, हमहू सुना है, सुना है, बहुत दइजा देबे है। चौपहिया गाड़ी देबे है, दुई मोहर देबे है। और एक हम और सुना है। का? सीपो कार। वह करवा, वही चौपहिया बताई थे। हाँ। आवत है, आवत है, अब आवते वही है। ये पे रहता हूँ बैठ। हाँ भैया, समाज लिए। का हो भैया बिछौने? घरा तो हरो यही पुरवा भा। हाँ, ठीक है, हाँ भैया, राम राम। और का? हाँ, ठीक है, सब बढ़िया है। अच्छा, अच्छा। हाँ। तो हिया भैया, हम पुरखुखिया जाबे रहन, सुना है उनके लड़का है एक ठो, बियाह करे के रहा। पुरखुखिया? हाँ, पुरखुख जाना जात हो यार। तो उनका घरा या बिचवा में है, चलो बता दे। भैया। पेलनपुर गाँव से भैया। पेलनपुर गाँव से? हाँ। और वो ठीक कोनो गाँव नाव है? अब पेलनपुर गाँव कहे नहीं जानत हो तू, जिला ऐसे निकारन नगर लागत है। ठीक, ठीक, ठीक। हाँ। तो चलो हम बता दी कुछ। हाँ, चलो भैया, हमें पहुँचाओ उनके घर तक। चलो देखी भैया, घर उनका ये गाँव में है तो है। पुरखू घर आया है, हुए। घरा देखो है। पुरखू के घर आया है, हुए। यह हुए, यह हुए। हाँ। देखो, घरा को ओ पुरखू, पुरखुआ। का भैया, के हो? अरे, तोरे यहाँ ब्याहू आए हैं, तू का करत है? आओ, आओ भैया, आओ, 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 आओ। ये भैया, आओ, बैठो, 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 बैठो। हाँ, ठीक है भैया, लाओ, बढ़िया है, चलो। बैठो, लगाओ। हाँ। कुर्सी लगाओ। हैं? देखो, इनका घरा दुआरा तो हमें बहुत फिर नाई लागत है, जस दइजवा वइजवा मांगत हैं, उ हिसाब से नाई है। हमहू लागत है, ये के कुछ ना खाए, ठीक ना है, हमें लागत है। हाँ? हाँ। अच्छा, तो चलो, ठीक है, अभी देखो, अभी देखो माहौल। माहौल देखो भाई, का होत है, लड़कवो के अंदर का है, बातचीत बहुत देखा जाएगा। सही है, चलो, वहीं तो सब बाकी ना है। बेटा, हाँ, इसे ध्यान मारे देखे रहो। लड़को को बुलाओ। भैया खटाई लाल, ते पानी लाओ भैया। लाई था बप्पा। हाँ, ते लाओ, पानी लाओ भैया, देखो कोई आवा है, पानी लाओ। नमस्ते। नमस्ते भैया, लाओ, नमस्ते। पानी लाओ। लो भैया, पानी पियो। रुको बप्पा, हम देत है। हाँ, रुको। बिस्कुट उठाओ, रखो उधरिया। लो भैया, पानी पियो, लो। ठीक है, धरो, धरो। बढ़िया है। लड़कवा ठीक है? लो भैया, पानी पियो। पानी पियो। लो चाचा। बस नहीं भैया, बस ठीक है, लड़का हमार पी, बस नहीं, नहीं, ठीक है। अरे पी लो। नहीं, ठीक है, ऐसे लड़का हमार पानी पियत है, बस अब हमें जानते हो, संबंध लाग जाएगा, तब हम पानी व्रत व्रत रहा तो शरबत वरबत घुला दिया। ना, ठीक है, ठीक है, अब हम पानी ना पीबे भैया, फिर। अच्छा। हाँ। और सुनाओ भैया। ठीक है, गेहूं हम काट दाई का? हाँ, कटत है भैया, ऐसे ही लगाए हैं मजूर। अच्छा पुरखू भैया, भैंस वैंस रखे हाँ, भैंस भैया है 10-12 ठो। अच्छा, अच्छा, हाँ। भैया, हाँ, चलो ठीक है। हाँ। अब लड़का घरे तो भैया, मांग जांच का है कुछ? अब मांग जांच आपसे का कही, अब जवन कोई, अब तू नातेदार, पुरान नातेदारी में से आए हो, हाँ, तो ये तो है, ये है भैया। हैं? हाँ। अब वैसे मांग जांच बहुत कुछ है, हाँ। लेकिन तू कुछ ना दियो, दुई ठो मोहर, हाँ। और एक चार चक्का गाड़ी, हाँ। और 11,051 रुपया हुआ। हाँ। बस यही सब है, और कोनो ज्यादा खास हमार मांग जांच नहीं। ए बप्पा, तू हमार बियाह ना हो गया हो का? चार बियाह यहाँ कह के लौटार दिया है, दू ठो मोहर, चार ठो गाड़ी, फलनवा धमकवा, मन हम रणवा मरी तो करते। अरे भैया चुप रहो, पढ़ावा लिखावा खर्चा कीन तो कहूँ, ये भैंस बेच के हम पूरा करबे, कहाँ लइबे तो खोइबे पियबे सब तब मने करबे। पढ़ा लिखा तो रणवा मर जाए तो करते। धीरे के रे देखो बियाह भवा है, कतना रुपया पाइन, हैं? कतिक पाइन? और हमार कुछ गिरा परा है, का है कि हम गिरौल बियाह करी? तो जौन मन हो तौन कर, हम ना जानी थे। चुप रहा भैया। हम तो और का बताई? तो भैया पाड़े चरखा पड़ाइन नहीं है। आए भैया घरे। दुकान बलवाओ को समाज ले। कहाँ हो? ओ अम्मा, अम्मा हो। हाँ भैया। बप्पा घुरावत है, सुनत नहीं हो? आओ भैया, आओ। आओ। पड़ाइन पाए लागी। का हाल है? ठीक है भैया। अरे सोचा रहा बिटियो का अपने बियाहवा करे के लड़िकवा से तोहरे। तो वहाँ आयन रहा, का मांग जांच है, कुछ तुहू बताई है। अरे मांग जांच का खर्चा के अनुसार जो है, वही तो देव अपन और का। अब खर्चा हम का जनी पड़ाइन, तोहरे कतिक लाग गवा है, पैदा हुए से तेरे लइके तैके अबहीं तो लोग पढ़ाई लिखाई तक। अरे अब दुई मोहर, चौपहिया गाड़ी, हाँ। जंजीर, नगद जौन कुछ होत हो तौन देव भैया, और का? अच्छा, अच्छा, पड़ाइन, चलो ठीक है। हाँ, काकी कोनो के बियाह कैले, बहुत बढ़िया बियाह है। अरे तो हम इनका जानित है, ये मित्र हो हमार। बहुत दूर से पड़ाइन आयन है, अब जनते हो गर्मी पड़ती है। बियाह बढ़िया है, बियाह बढ़िया। ठीक है, करें और का, करें तो ही सबका है। अब देख लेव, दू जने आपस में बतुआए लेव। हाँ, हाँ, तब ठीक है। अब हमार पांड़े जी के बात होई, पड़ाइन कौनो बताए देन अपनो मांग जांच। हाँ। अब हमार भैया पांड़े के जो ठिकाए जाई, पुरखू भैया के हमार संबंध लिखा होई, तो होइ सकत है लाग जाए। ठीक है हाँ, भैया। और का? सही कहा। हम तो चाहते हैं ना, नातेदारी आप लगावा चाहिए तो नातेदारी लाग तब नातेदारी लाग ही का रे पुत्र? ऐसा है, हाँ, ठीक है, बतावा कि मांग जांच तो बड़ा मांगे हैं। अरे तो दिया जाई जौन मांगे है, तो लड़िकवा नहीं हाई फाई पाया हो। लड़िकवा ये घर अभी पताए नहीं पाइन है। अरे सब धीरे धीरे होई भैया। हाँ, हाँ, ठीक है, पढ़ाई ठीक है, दमाद ये तो वही में होई जाई, डेंट पेंट कौनो बात नहीं है। ठीक है, तब बातचीत इनसे करबे हम, बतवा लेबे। हाँ, हाँ, भैया। टेलीफोन हम करबे तोहरे लगे। हाँ भैया, हमरे लगे टेलीफोन नंबरवा हमार ले लियो, तो तू डायल करो नंबरवा, हम आपन बताई देई। हाँ भैया, चाय वाय बनवाई? नहीं भैया, ठीक है सब। हाँ, नंबरवा हमार लिखाओ तो। नंबरवा बताओ चाचा। 9927। हाँ, 9927। मिर्जापुर बहराइच। मिर्जापुर बहराइच। अकौना मंडी सब्जी सस्ती। हाँ। 99 श्रावस्ती। ठीक है, ठीक। हाँ, नंबरवा हमरे लगे भैया, जुड़त टेलीफोन किहो, और हम आइबे हाँ। काल हम राय लइके हाँ, तब हमसे बतायो। और इनहू से, हाँ। तब टेलीफोन करा। हाँ, नंबर हमार सेव कर लियो भैया। सेव कर लियो, सेव। चच्चा, कोड नंबरवा बताए दियो, भुलाए गयो। चच्चा नाहीं, हम बच्चा है ना, अभी तोहरे आगे हो। कोड नंबरवा बताए दियो। हाँ, कोड नंबरवा बताएन है अपन। तब चला जाए। हाँ भैया, अब चले तो हइये है। हाँ। चलो फिर आवा जाई। अब दुइ रोज गोहुआ काट लीन जाए। हाँ। बस गोहुआ दवाई डारो। हाँ। और तुमका हम बताइत है कि भैया हर बरिस काम करो, आवारागर्दी कम घूमा करो, लेकिन तू चले जात हो गुल्ली डंडा खेले। हम अक्सरुआ मनई बुढ़ापा आइ गए है, कौन मेर होई मांग देख्यो का भा? अरे खटाई लाल बप्पा, कुछ पानी वानी पियायो? हाँ, पानी वानी पिया, ये बरत रखे हैं, शरबतो नहीं पिए, कहा थे। हाँ, हम भैया बरित है सही तो। हाँ। चलो चली। हाँ, तब चलो भैया। हाँ, चला जाए भैया। हाँ, चलो, चलो, देखा जाए अब फिर। आवा जी। चलो भैया, चलो। भैया। चलो भैया, फिर आवा जाई। अच्छा भैया। हाँ भैया, हाँ। चले थे तब। ठीक है भैया। राम राम। राम राम भैया। भरिगा पेट? होइ गए मन का शांति? अरे काहे छटपटात हो भैया, बियाहवा होई, काहे जान दिहा? छटपटाए तो नाहीं है बप्पा, तू समझत नाहीं हो बात के। यहाँ गाँव में देख लो, कोई खाली बियाह नाहीं होत है, पटीदार में यहाँ अतरा भमटिहा होत है कि कौनो जवाब नाहीं है। दुइ ठो मोहर, गाड़ी, फलनवा धमकवा सब मांग लिहो, वो लौट फिर नाहीं है। हम जानित है। हमहिन मांगा है, संसार मांगत है भैया। संसार मांगत है, कोई अत्ता मांगत है? हम तो बियाह न करी आपन, तोहरे जाति मर जाई लड़ुआ। अरे हम भाग जाब घर द्वार छोड़ के, बताए दी था। मरो ना, मरो ना, बियाह करबे, फांसी ना लगाई लियो। अबहीं वह देखो, गेहूं काटे पर वह कहीं नाहीं लाग है। अब बियाहे करके फांसी लगाई लिया। चाहे जो हो, हम ना रहबे करे। चलो घरे। हम ना रहबे करे। बियाह होई, बियाहे खातिर हम ना रहबे, हम झगड़ा ना करो। झगड़ा करो। चलो घरे। हाँ। बियाहे खातिर फांसी लगाई लिया।